हडियम ऐसा मॉल खोला, लखनऊ के लुलु मॉल फेल हो जाए। अच्छा। सही कहा था रंगदार भैया, मॉल खुले तोहार और रंगदारी चमक जाए। इतना टाइम हो गया यार, अबे तक आए नहीं। ठीक है। रुके, अब्बे फोन लगावत है। अरे वो आइ गए। ला रंगदार भैया, पकड़ा अपन कागज और चला तोहके मॉल वाली जमीन दिखाई। नेपाल भैया, लपड़ही जमीन तो नहीं बा? अरे यार रंगदार भैया, तू टेंशन मत ला। हडिया में जितनी जमीन बा, कोने कोने के जमीन के रजिस्ट्री हम करवाए है। यही जमीन है, देख ले तू। अबे साले। मॉल खोले ला जमीन एकदम जबरदस्त बा। अच्छा। परदुम, 5 लाख रुपया दे नहीं। ठीक बा भैया, हम चलत है। रंगदार भैया, अब हमहू चलत है, मेहरारू डिलीवरी बाटे। कस भैया? हाँ भैया, जमीन खरीदा, ईटा गाड़त है। यार भैया, जमीनिया हमहू चाहत रहा, बोलौता त हमहू खरीद लेइत। रुका, फोन लगावत है। अच्छा। हाँ भैया, केका चाहे जमीन? हमहीं क जमीन चाहे। ई जमीनिया नहीं देवाया तू? हाँ यार भैया, हमहीं जमीनिया देवावा है। वो बगलिया वाला जमीनिया खाली बा, अगर कहबा त सस्ते में देवाई दे। जमीनिया केहू के नाम पे नहीं बा? अरे यार, आबादी जमीन है, केहू के नाम पे नहीं बा, चाहे त बतावा, दई दे। कागजवा खोल के देखा, केहू के नाम पे तो नहीं बा? ये फंस गया। देखा यार, केहू के नाम पे नहीं बा। जेठू लाल उर्फ महागू के नाम पे बा। ये तो भाई कहिए मर चुका है। मरा ना, यानी हमार दादा है। 5 लाख रुपया खाया थे, आप फर्जी जमीन बेचे थे।